अरे यार, कैसे झटका म बंद होइगे? पेट्रोलवा खतम होइगे। का जनी कहाँ भेज देहें, पेट्रोलो खतम होइगे, पैदल घर राख ले जाई। नहीं ससुरी, गाड़ी या का बा? चलती नहीं। आहा। ए भैया, ननकऊ भैया। अरे यार, लागत बहिर है, सुनतो नहीं है। ए भैया, ए, पेट्रोल पंप आ का हियाँ? भैंस के का बीमारी है? पेट्रोल पंप है? तोहार भैंस बीमारी है, जात कि ना ओकर इलाज उलाज कराओ डॉक्टर के लाए। ई कहत ही में पेट्रोल खतम है, ये पेट्रोल भरावे के है। अरे यार, का बतावत हा? पेट्रोल भरावे के है। पंचर ये है का यार? नहीं, पंचर नहीं है। लेकिन जा, दुकान यहाँ ऐसे चला जा। तेल खतम बा बे। पंचर ये है, जा बताओ तो ना कि चला जा। मूड खराब करते हम आप आम तोड़ते तोड़े जा। अब भैया मुँह तोड़ ले कहत ही। हर जगह तई ना हम आया में। पेट्रोल पंप का रास्ता पता है? तोहार भैंस बीमारी है, तू जाएगा कि हम जाबे? बता दे यार, ए भैया, ए भैया, बता दे यार, बता दे यार भैया, बता दे। गरियावत हमका तू। कहाँ गरियावत है भैया? गरियावत तू हमका। ए, ए, अरे, तू नहीं, नहीं, नहीं। अरे नहीं, अरे चुप, चुप। गरियावत रहने। ए भैया, अरे, ए, माफ कर दे, माफ कर दे। नहीं, ना, ना कर, ना कर, ना कर, ना। गरियावत रहे। हाँ? गरियउबे तू? ना गरियउ, ना। ना गरियउबे ना? नहीं। हाँ। जाए दे यार हमका। ए भैया। हाँ। अच्छा, तू बता सकत है पेट्रोल पंप का रास्ता कहाँ बाटे? हाँ। हाँ, बतावा तो। हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हमरे समझ नहीं आवत भैया, जा तू अपन काम करा। चलिए, अब सब केउ बताऊ न पइहन। ए भैया, कहाँ जाता है यार? के भैया, के है? ए मोर भैया, तोका देखात नहीं का? कैसे कहा? तोसी ज्यादा दिखात हमका। एहमे बाटे। दिखान? हाँ, दिखाइए, का हुआ? पेट्रोल पंप जाना था भैया, कहाँ बाटे? हाँ? कहाँ बा? ए, आइए, रास्ता इसे पकड़ के चला जाए। पेट्रोल पंप आइए। अरे यार, देखा ता अगवा खाई, यहाँ 20 फीट गड्ढा है, कैसे जाबे? अच्छा, गड्ढा है? हाँ, ये हम एक ही रह रहे हैं। अच्छा, एक ही आ रहा है? अरे भैया, दक्षिण से आ रहे हैं और पूरब मुँह जाए के है, समझा कि नहीं? अच्छा, काहे बताए नहीं, एह मुँह जाए के है? एह मुँह नहीं जाए के है यार। तब कहाँ जाए के है? खड़ा हबे तू? अरे यार, जात है यार भैया। खड़ा हबे तू? के है ने? अरे यार, वो आम तोड़ता है। के है ने माय आम तोड़ता है? ये हमका गरियाए ने। एन। के गरियाए? एन। एन? एन, हाँ, ये नहीं गरियाए। ए, अरे नहीं गरियाए यार, तो कैसे? के गरियाए?